नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और आज आपके लिए एक कहानी लेके आयन है कि फेसबुक के दर्द, फेसबुक के सारी औरतन के दर्द कोई लिखिस है, बहुत बढ़िया लिखिस है, बहुत अच्छे बेहतरीन अंदाज मा। तो का दर्द है फेसबुक पर सारी औरतन के, कि फेसबुक पर एक औरत होए के दर्द एक औरत ही समझत ही। फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकार करते ही लोग राफेल की गति से एकदम दौड़ पड़ते हैं। पहिल काम इनबॉक्स मा पहुँच के एंट्री मारत हैं। किसी को हाय करनी है, किसी को हेलो करनी है और किसी को दोस्ती करनी है, तो कोई का शादी करे का है। कोई साथ में चाय पिए का चाहत है, तो कोई कॉफी पिए का चाहत है, कोई साथ मा लंच करे का चाहत है, तो कोई कैंडल लाइट डिनर। कोई किए जा रहा है लगातार मैसेंजर पर कॉल पर कॉल, वॉइस कॉल और वीडियो कॉल। कोई भेजत है लव इमोजी, कोई भेजत है फ्लाइंग किस। कोई 15 साल के है, कोई 50 साल के है, तो कोई 75 साल के है। सभे यह जाना चाहत है कि क्या करती हो, कहाँ रहती हो, क्या कोई जॉब करती हो, अकेले रहती हो, परिवार में कौन कौन लोग हैं, कहाँ रहती हो। सब लोग वही फिल्टर वाले चेहरे पर मोहित हैं। फेसबुक मा ऐसे ऐसे फिल्टर आइ गए हैं कि लोगन का पता ही न चली कि वहाँ कोई दाग झाई झुर्री है या वैसे है। तो वह फिल्टर वाले चेहरे पर सब लोग मोहित होइ जात हैं। सबका अच्छी लागत है वह फिल्टर वाले चेहरे के मासूमियत। देखो कौने मेर के बना है ई मासूमियत। सब डूब जाना चाहते हैं एकदम ये नशीली आंखों मा। सब वही के कमाल है फिल्टर के। सब बांध रहे हैं तारीफ के पुल, पुल पर पुल बांधे जाए रहे हैं तारीफन के। सब लोग अपने का बहुत श्रेष्ठ, सच्चा, ईमानदार साबित करे मा जुट जात हैं इनबॉक्स मा आए के। इनबॉक्स में आने वालों की उम्र, जाति, मजहब, नाम सब अलग अलग हैं, लेकिन सबकी नीयत एक है। भले ही जाति, मजहब, धर्म कुछ अलग होए, लेकिन नीयत सबके एक है। का है? अब उ नीयत तो आप लोग बखूबी जाने जात है कि फेसबुक पर आए के इनबॉक्स मा एंट्री मारे के उद्देश्य का है, उनके नीयत का है। तो इतना आसान नाई है औरत होई के फेसबुक का चलाए पाउब। अब ये बात पर आप लोग भी गौर करो। हमें तो नाई लागत है कि इतना आसान है एक औरत होई के फेसबुक का चलावें आसानी से, स्वच्छ, साफ और सुंदर तरीका से।